हमका ना लगत है सार कमात होए कहूँ, कहे बा देखा सार। बाबू! देखा हम आइ गए। आइ गया? ले पैसवा पकड़ा। हाँ यार। 2000 रुपये कह रहे हैं ना? हाँ। 10,000 रुपये कमाए के लेके आई, तोके देखावत ही, ले। अरे बेटवा हमार नालायक है कि अब शादी ब्याह होइ जाए। का बेटवा? हाँ? इतना पैसा कहाँ पाया ई? बाबू, हाँ? ई बतावा, तू हमका काहे बिना इतना दिन पढ़ाए, एलकेजी, यूकेजी, निपोर केजी, सिपोर केजी से ऊपर एक, दुइ, तीन, चार। अच्छा। गए कंप्यूटर पर बैठे, खट, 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 हाँ। दबाए एंटर, मारे सट से 10,000 रुपये निकला। और पिंटू भाई, का हाल बा? ठीक है दीपक भाई। तोरे सही बा यार, शादी बियाह होइ गया है, एक लड़कियों बच्चा होइ गया है यार। का यार, तू जब देखा हमारे लड़कियों बच्चों के यार छुअत रहत है, बैठ बे। जब देखा तू आवत है लड़कियों में, देखत है आँख बड़ी बड़ी होइ जात है, तोरे लड़कियाँ बच्चा ना होता तो यार। अरे यार, देखत है छूते मान गिर पड़ता, कुछ खियौते पियौते ना, काहे इनका? खियाई थी सारे, मुर्गा बकरा ये सब खात हैं, जानत है। लागत तो ना ना मुर्गा बकरा खात हैं, छूते मान फाट परत है। अरे बॉडी बनी है, ओका ना देखबे, फूला थोड़ी ना है यार, चावल खाए हैं, बासी भात थोड़ी ना खात हैं। तो भाई यार, शादी ब्याह तो ना होता, बुढ़ात जाता है यार तू। अरे हमरे बाप यार, दुनिया के शादी ब्याह वो करावत है, अगुवाई वो करइहैं यार। हमारे जब ब्याह करावे के बारी आए, कहिहैं यार पैसे ना कमाते। कमा के देते ना, का करा? अरे ऊपरा जाता है, गोड़ हाथ तोड़ लेबा, वो चला दुनिया के बोल, बैठ नीचे। चल। का ते? जा कहा यार, अबे स्टेशन पे। का करे स्टेशन पे जाबे? अरे यार, गरहन का नहीं कहा रिश्तेदारी है, बाबू को नहीं लिया आवे कहा यार। तो तोका अबे तक चला जाए के चाही। साइकिलिया ना मिलत रही कतौ ना। साइकिलिया का? तोरे सुने बाबू भाई बहुत गरमावो करत हैं। हाँ। हाँ? हाँ। यार पंडित जी आवत हैं यार, का बात यह है? पंडित जी आवत हैं, जाई यार अपने हथवा के रेखवा देखवा ली ना यार। रेखवा? हाँ। अरे जा दिखावा फिर ना यार, आवत आता। हाँ। जा। पंडित जी राम राम। राम राम। और पंडित जी भले हा? हाँ भले। कहाँ इधर ही पैदल लौटा हा? अरे जात रहे घरे अपने। घरे जाता है? ई बतावा, हमरे हथवा के रेखवा देख लेते, बियाह ना होत बाटे हमारे। हाँ ला देखा। तोहरे हथवा में पनकिरुआ सांप बैठा है। अगर 2 दिन बियाह ना कर, कोबरा बैठ जाए। हाँ? हाँ, मर जाबे। कोबरा बैठ जाए? हाँ, कोबरा बैठ जाए। तब तो चाप दे हम मर जाबे। हाँ, हाँ, मर जाबे एकदम से। बियाहो न हो पाए। एके कौनो व्यवस्था बतावा। हाँ, व्यवस्था है। का? लाओ, हमको दिखाओ। कौनो दान दक्षिणा दे दे। दान दक्षिणा बिना देहे काम न होए? नाही, काम न होए बिना दान दक्षिणा। 101 रुपये। रुक जा, देत ही। दे। ये 100 रुपया रहबो भाई, इहो ले लेता हा। ठीक है, अब देखी। हाँ, तोहार बियाह हो जाए। हाँ। लेकिन बहुत परेशानी बा। का भा है? का? का बताई, हेने बहुत, बहुत उल्टा सीधा है। हथवा उल्टा ना देखत हा? काम वाम कहाँ करी थी? तो काम वाम करे जब भाई तो बियाह होए, हम फोन दे तब जाने शादी होए। ठीक। बाबा, हम सुने तू बियाह में बहुत तगड़ा मंत्र मारत है। हाँ, बहुत बढ़िया मंत्र मार। अगर 100 रुपया अगर मांगत, अगर 100 रुपया मिल जाता है, हाँ। ठीक है ना, अगर 50 देता, तो जौन मंत्र मार, फूँक देबे ना, हाँ। 2 महीने में बियाह उसर हो जाए। 100 मंगबे, हम 101 देबे। तो सारी पक्की रहे। हाँ, ठीक है। हाँ। लौंडवा सारे के बोला रहे, 1 बजे साला आइस नाही, 2 किलोमीटर दूरी से आवत ही, पता ना का करत बा साला ई। आवा जाए कसाई हाथ गोड़ धो, तोड़ता मुरकुनी कर दे सारे के आज हम। करे कहाँ रहत है? बाबू नमस्ते। नमस्ते, कहाँ रहत है? घरा। घर आलू निकोलत रहा है? आलू तो ना निकोलत रहे, वहीं गाँव में घरे बैठा रहे। 1 बजे कहे रहे। हाँ। 2 किलोमीटर दूरी से आवत है यहाँ पैदल। कहाँ रहता है? हाँ? कहाँ रहता है? साइकिलिया ना रही, कैसे आए जाइत? साइकिलिया दुआरवा खड़ी है। दुआरवा कहाँ खड़ी रही साइकिलिया? देखे तो। करत है? देखे तो ना खड़ी रही दुआरवा। ई बताओ बाबू, हमार बियाहवा काहे ना करावत है? बियाहवा का कराए तो है हम, जब कमाबा धमाब न करबा तो का साइकिल ना देखात है, कस बियाह करे आप तो है तो साथे? अरे कमा धमा। पैसा कमाए के बहुत बड़ी बात ना है। हाँ, जब पैसा कमाबा देबा तो बियाह गवन होए यार। कितना कमाए का है? कितना कमाए के है? हाँ, हाँ। रोज हमका दिन में 2000 रुपया दे कमाए के। 2000? हाँ। 2000 कमा कौन बड़ी बात है? हाँ। हमका 2000 दे, बाकी अब जो कमा, कमा। चलो ठीक है, हम आजे कमाए दिखा दे 2000। हाँ, कमा के दिखाया। तुरंत? तो कमा के देबे, बियाह होए। ये सारे चवन्नी देख ना, लम्बे लम्बे कह दे, बहुत फेंका थे। ए दीपक बेटवा, हियाँ आवा। का भवा? अरे तनी कहाँ जाता है? अरे कतौ ना जात रहे, पैसा कमाए। अरे तनिक देर हमार गोरू बछरू लखे रहता है, तनिक खेत जाए के रहन, खेत सींचे। खेत सींचे जाबे? हाँ। लखे रहबे, वो कामे जाए के रहन, लेकिन जल्दी आया। 1 घंटा लखे रहा, आवत है। हाँ ठीक है, जल्दी आया। बाबू कह रहे हैं पैसो कमाए का, अब हियाँ घर रखा देन हमका, अब कैसे पैसा कमाए जाबे? ये एक दिमाग आया है मेरे पास, चला अभी बताई, रुका तो। कहो व्यापारी, भले बाटे? हाँ, भले। एक ही गाय खरीदे के रहन है। खरीद ले, कितना के देबे? मतलब बेचे के रहन हमका। हाँ। चला तोका पहले दिखाई गाय। रुकबे ना पहले। इतना का रेट है? तोका पता ना ना ते? हाँ। हमार जौन गइया बाटे। हाँ। आठ बच्चा एक टाइम में देत, ऊ आठ बच्चा एक टाइम देत है। कहो? और का, 40 लीटर एक टाइम में दूध देत है। अरे यार, चल दिखावा, चला। चला, जल्दी चला। ये सब जौन देखा था तू, धो धो आवत कुल। हाँ, हाँ। हुआ बजरिया जरिया में, अच्छा, अमूल, अमूल वाला। अच्छा, हाँ। सब हमारे खिए जात है यार। अच्छा, चल, चला, जल्दी चल। चला जल्दी। देखा था, यही गाय आटे, राहीवाल गाया। राहीवाल की साहीवाल? साहीवाल जो रात में एक बच्चा देथिन यार, ई राहीवाल आटे। ई कौन बच्चा दे यार, ई तो नाम भरे खाइए। ये एक क्वालिटी है पागल, 40 लीटर एक टाइम दूध देत है। हाँ? पैसवा? कितना देबे के तू? हम तो के 10,000 देवइया ही। पगले या का? 70,000 के बेचत ही का? 70,000 के ऐसी में छुट्टू पकड़ ले यार का तो। छुट्टू पकड़ लेबे, ऐसे इतना दूध पाई जाबे? ओ दिने आ रहे ना, 80,000 देत रहन, देबे ना भाई। तोका 70,000 के बताओ दे तब। 80,000? पहिले सोचा, एक टाइम में 40 लीटर दे, दुई टाइम में 80 लीटर। जानता है, डेरिया वाले पे एक्के दिन लेंगे रहे दुधवा। अच्छा। और जैसे दुधवा लइके फटवा लगा, मशीनिया फाड़ी उनके। अरे यार। यही दिन दोबारा डेरिया पे लइ जा, छोड़ दिन। अपन खुद कंपनी खोली अमूल वाला, वही, ई सब दुधवा वहीं जात पूरा। अच्छा, तबे तोहरे नंबर बगा। औ का, एक सब, ई बतावा, लेबे कि 80,000 देब, सब तैयार है। बतावा पहले कितना देता है का? एकदम 70,000। 30,000 बयाना ले ले, दे दे भाई का। 30,000 अबहीं दे दे। हाँ। अब बाकी जब गाय ले आई है संझा की, हाँ। बाकी पैसे ले आया। ठीक है। ठीक है, दे भन से। संझा का आया, ठीक बाटे? गइया ले जा दे यार। बिल्कुल नहीं, जब तक पूरा पैसा नहीं दोगे, गाय नहीं हिलेगी यहाँ से। ठीक है। हाँ, जाओ, पैसा लेकर आओ। चला भैया, 30,000 के जुगाड़ होइ नहीं बाटे, अब तो दे दे, 2,000 कमा कह रहे हैं ना, 30,000 जुगाड़ होइ गए बाटे। और दीपक भाई, कहूँ गाय वाय बिचात हो, बतावा। गाय? हाँ। गाय तो मैं खुदे बिचात गया यार। तो चला दे दे हमका। चला देख लेना। चला। हमारे गाय में बहुत क्वालिटी। बच्चा के बात छोड़ा, दूध उध कितना दे बतावा? दूध? हाँ। दूध तो एक टाइम में 45 लीटर देत है। 45 लीटर? हाँ। चला, दिखा दी गई है तोका। फिर दिखावा। देखता है, ये गाय अटे, अर्सी कंपनी की गाय आई। अर्सी होत कि जर्सी कंपनी के? जर्सी होत है तो उ सब ना दूध देती उतना, ये अर्सी अटे तब है इतना दूध देत है। भाई तो इतने दूध देती है। ये गाय अटे, बतावा एके कितना देबे? एके? हाँ। एके हम 40,000 देब। हाँ? 40,000? हाँ। 80,000 मांगत है ये तो। 80,000 कहाँ पर है? अरे, 80,000 के गाय, इतना क्वालिटी तोका बता दी, नबे ना लेबा 80,000 का। सही सही बतावा, कितने में देबे? कितना तू देवइया और बतावा? हम 70,000 में चला। 70,000? 70,000? देखो दे ना। दे दे, अच्छा ठीक बा। बयानवा वयानवा जौन देत हो दे दे, बाकी संझा का अपन गाय ले जा। ला फिर 40,000 ले ले बयानवा। हाँ। तो संझा का ले जा। हाँ, संझा का ले जा, फर्स्ट क्लास एकदम। चला ठीक है। हाँ, ठीक है। कितना देर हो गया बे, वो ना भैन बतावा रखवा के चला गा। हाँ। और दीपक बेटवा? आ गया? हाँ, आ गए। बहुत देर लगा दे सींचे में। का करी, अब ज्यादा टाइम लग गवा। अच्छा, गेहूं सींचे जरा पे काम करे। जाते हम, काम बाटे बहुत जरूरी। ले, इतना देर रहा, खर्चा पानी ले लिया। अरे, यहाँ 100 रुपया। हाँ, ठीक है। जा। हमका ना लगत है सार कमात होए कहूँ, कहे बा देखा सार। बाबू, देखा हम आइ गे। ले पैसवा पकड़ा। हाँ यार। 2000 रुपये कह रहे हैं ना? हाँ। 10,000 रुपये कमाए के लेके आई, तोका देखावा तैले। अरे बेटवा हमार नालायक है कि हो जाए। नालायक है कि लायक? अरे लायक है, लायक है। हाँ, अब बियाह हो जाए कि नहीं? हाँ, हाँ, बियाह हो जाए। अब पंडित जी हरन से कही तो आप बियाह करा दे यार। पंडित से हम खुदे बतला ली नहीं। हाँ, का कहे नहीं? कहे ने कि हाँ। 2 दिन में बियाह कइ लेहा, नहीं तोरे हाथे में पनकिरवा घूमत है अबे, और 2 दिन में बियाह न करे ना, किंग कोबरा घुसुर जे। वो जो घुसवा ले पंचतवा घर है का? हाँ? घुसवा ले जो। घूस? हाँ। अरे बहुत हरामी पंडित बा उ। अच्छा। हाँ, जितना पैसा पाए उतना तोका बखाने हो। हमका पता ना रहा। का बेटवा? हाँ? इतना पैसा कहाँ पाया ई? बाबू, हाँ? ई बतावा, तू हमका काहे बिना इतना दिन पढ़ाया, एलकेजी, यूकेजी, निपोर केजी, सिपोर केजी से ऊपर 1, 2, 3, 4। अच्छा। गए कंप्यूटर पर बैठे, खट, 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 दबाए एंटर, मारे सट से 10,000 रुपये निकला। इसका मतलब 10 लाख एक दिन कमा लेगा। 10 लाख ना, झूठ ना बोले के बा, तब वो कुछ ना 50-60 हजार कमाई सकी थी। अच्छा, चलो ठीक है, अब चलते हैं, हमको सिखा रिया है। तो बियाह हुई जाए तो है। अब हो जाए ना? हाँ, हाँ। चलो ठीक है। ए यार, तनी गइया खोला त ये। अरे यार, खरीदे ही यार। यही वाली खोल दे यार। यही वाली खोल दे। एक जने रहेन यार, यहीं बैठा रहेन, कहन का कहतन, बेचत रहेन, लइ ले हमका। पैसा दे दे यार का? पैसा दे दे, 40,000 रुपये दे दे। पैसा को भाग ना, भाई भंडा से मारा तो। अरे यार, ओका हम लइ जाब कि बात खोल दे यार। ओका हम लइ जाब, ई वाली गइया यार। हम कौन बता ना, 80 लीटर दूध दे दिया है। तब 10 साल हो गया क्रॉस कराए, बच्चे नहीं करी है, 80 लीटर कहाँ दूध दे? इधर मतलब हमका झूठ बोल रहा हूँ। और का? यार, हमें 30,000 बयाना दी नहीं यार। तो बयाना तो है, घाटे में गवा। का करी, पहले हमका हमारा गाय चाही नहीं। गाय ना खुले। हम एका लइ जाब, वहीं खोल के हम जरूरी है। बतावत है। चली यार। रुक जा, तो बहन खोलवाए जाएगी तो।